हमका तो डाह लिहिस पतोहिया, ना कोई, अकेले ईंटा ढोई, अकेले देवाल तर करी। ई पहुड़ी रहत है सारा दिन, खाई ले बस सारा दिन पहुड़ी रही। ई तो हमका चरि डारी, ई न रहइ दे। चली देखी का करत है घरा। अरे हम तर गए भइन है, ईंटा उठाए उठाए, यहाँ धरी उठाई। और यहाँ सारा दिन खाए परी रहत है, देखी का करत है। का टिन बाजे लागत है मोबाइल, परेशान कइले थी। केकइ फोन? हमरे अम्मा के आए। अम्मा नमस्ते। जा बहना। आए अम्मा। हाँ ठीक है, उन्हों के हाल चाल ठीक है। फोन आवा रहा काल। नहीं अम्मा, वो पहुड़ी रहिन, कुछ काम काज से ज्यादा पड़ जात है तो। हाँ अम्मा, अइबे, अबकी दीपावली हम हुएँ करबे। जीव आजिज होइ गा है अम्मा, तुसे का बताई, हियाँ जो सास अतरी करकट है, पता न का देख के तू हमार बियाह करे रहा। अब रोहन तो मन हुआ था, हमका कुछ ना कहा करो। हाँ, हम अइबे, अबकी भैया दुई जन हुएँ करबे, रक्षाबंधन हम ना आवे देन। हाँ। अच्छा। अब बहुत जीव आजिज है अम्मा, का का करी और का ना करी हम। ठीक है, रखो, अब हम फोन करके बताई थे, तैयार होइ जी, जब चलबे तब फोन करबे। ठीक, नमस्ते अम्मा। अब तैयार होइ जी, लेकिन अब इस करकट सास से अपने पूछ ली, पता नहीं कहाँ बूढ़ा उठाए करिहो टहरते हुइहैं। का करथे रे? कुछ नहीं करी था और का करित का है? किसे आए बतवात रहे हो? अपने अम्मा से बतवाइत रहा। दिन भर फोन तोरे अम्मा के आवा करत है। तोरे लड़का के आवा करत है तो आई तो देख, रुकत हो, हमार अरे तो उनका हाल चाल में मिलत है। तो हम उनसे कुश्ती थोड़ी लड़ी था, अपने अम्मा से हम हाल चाल ली था। तो वो बच्चा ई फोन से पूर ना लागी। फोन से पूर लागे चाहे ना लागे, हम अपने जाए थे घर का। अरे घर का कस कह जाई हो, ई घर उठवाई था, चार ठोरे मिस्त्री मजूर लागत है। और यहाँ चल के बैठा, नहीं तो गाँव भर में बतुआई हो कि पतोहिया खटिया बैठ रही और हम नीचे बैठ रहे हैं। हमारी इज्जत तो तू धराओ ना, तू को जाने का का करी। अरे तो वो बच्चा बेजार ना हो। हाँ, तो यहाँ बैठ जाओ, हम नीचे बैठ जाबे। तो बेजार ना हो। हाँ। आओ, अबहीं ना जाए पाई हो। नहीं, हम रक्षाबंधन में गए ना। तो रक्षाबंधनवा नाई गई रहा तो दीपावली है ना, दीपावली जाओ ना भैया दूज जाओ, 1000-1500 रुपया खर्चा बैठी बच्चा। कुछ खर्चा लागे, हमका पैसा जौन दिए के तौन दियो। और आज हम जाबे, हमरे अम्मा के फोन आवा है, हम दीपावली अपने घरे करबे और हम भैया दूज अपने यहाँ पूजबे। तोरे यही सहारे में हम रही गए, तू कहो रहा साथन लड़का के पठवा देबे, तब तू चली जाए रक्षाबंधन में। वही दादी जरूर आया नहीं और तू हमका पठाओ नहीं। तू कर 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 सारा दिन सारी रात मोबाइल से जो हमारा अकताइल है, क्या बनाई खवाई, हम पुरनिया बनाई खवाई पे मंजूर मनई मंजूर लगी हैं तब। हम तुसे कहा ना रहा कि तू घर कुरिया ऐसा बनाओ, और तोरे तीन पूत हैं, उन्हों के मेहरुन का मंगाई लियो, टहल बूत करे, हम अपने घरे जाबे। तो वो अपने घरे हैं, गवन थवन आई तब आई है पतो। हम तुका रोके रही कि उनका तुम गवन थवन मंगाओ, तब तो यही हिम्मत टरी जाए, वो हर वो टरी जाए, नवरता टरी जाए। अब हम चली जाबे, का जाने रहो तू। तो वो बच्चा जब बनी बनाई तब गवन थवन आई, अब तोहरे हड़बड़ाने कुछो ना आई बच्चा। हम इम्मा नाई परी हन, हम अपने घर का जाबे तो जाबे। तो वो बच्चा हम फोन कइ के जान ले लड़कवा से। तू जाना चाहे ना जाना, हम ही ना जानी थे। हमरे भाई बाप, हमरे याद आवत, याद ना है। हम परेशान होइ गए नहीं ये आए के। हमारे जीव है। अरे यहाँ घरा कामे दे दोसर हुआ भाई बाप कोई ना। बस नहीं रहा, हमरे पप्पा अम्मा पैदा की ना, वो हमारे पप्पा अम्मा है। तू से बाद का मिली है, हम इनमें न रह पाई, हम चली जाबे। तो वो बच्चा तुम्हें जाए को तो पुनवासी तक हम उसे लड़कवा से बात कैले, दिल्ली में आए वो। तोरे सबके हम ढकवासले से परेशान है, तू यहाँ चली जाओ, हमको पावर। अरे तो हम चली जाबे। किसके दिया है? प्रणाम भाई लोग। वैसे आपके कॉमेडी लिए बहुत लेट हो गए हैं फिर, तो के लिए सॉरी भाई। आपन जौन पिक्चर बनते विकसवा गमछा वाला, वही के काम में बिजी रहा जात है। और भाई लोग, आज एक खुशखबरी है आपो लोगन खातिर, हमरे लिए, कि आपन चैनल मोनेटाइज हो गवा है। तो अब आपो लोग कुछ छेना खाई लिया जी, हमसे तो खाबे करबे। और एक सूचना है आप लोगन खातिर कि आप नीचे में कमेंट लिखा जात है कि नंबर दिया जाए, नंबर दिया जाए, तो नंबर ले लिया जाए और आप आपन लोगन के जानकारी भी दिया जाए। हमारा नंबर है 99, लेकिन सॉरी, सॉरी, वो अवधी भाषा हमसे है नहीं, 9984783463 ई नंबर है और व्हाट्सएपो यही चलाइत है। तो आप लोग जौन जानकारी आपन होए, अनुभव होए, तो दीन जाए और आपन प्यार दुलार बनाए रखा जाए और लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करा जाए।